ऊपरा पहाड़ नीचे पाथर, बलम हेलीकॉप्टर से आना। ऊपरा पहाड़ नीचे पाथर, बलम हेलीकॉप्टर से आना। ऊपरा पहाड़ नीचे पाथर, बलम हेलीकॉप्टर से आना। आना तो आना बलम बिदिया ले आना, आना तो आना बलम बिदिया ले आना। अरे वो पे है पतिया लगाना, बलम हेलीकॉप्टर से आना। ऊपरा पहाड़ नीचे पाथर, बलम हेलीकॉप्टर से आना। ऊपरा पहाड़ नीचे पाथर, बलम हेलीकॉप्टर से आना। ऊपरा पहाड़ नीचे पाथर, बलम हेलीकॉप्टर से आना। आना तो आना बलम कंगना ले आना, आना तो आना बलम कंगना ले आना। आना तो आना बलम कंगना ले आना, आना तो आना बलम कंगना ले आना। अरे कंगना पे नाग लगवाना, बलम हेलीकॉप्टर से आना। ऊपरा पहाड़ नीचे पाथर, बलम हेलीकॉप्टर से आना। ऊपरा पहाड़ नीचे पाथर, बलम हेलीकॉप्टर से आना। अरे जीजी, जब से तू गौंवा छोड़ दिहिउ है, तब से तो तोहार हाल पता मिलते ही नहीं है कि तू कौने गली मा रहत हिउ। अरे दादा, कब्बो तोहरे खोज खबर लिहू रहा हमार? हैं? कब्बो लिहू रहा? मने बतावा ले हाल, आज कैसे उपराई परिउ है तोहरे सब है? अरे जीजी, तोहार पतवा ही नहीं जानत रहन कि तू कौने गली मा रहत हिउ, तो कैसे आइबे? यह लियो, यह बात, यह हमार पतवा ही नहीं जानत रही। केहू से पूछे होतिन तो बताई दियते। केहू से पूछे होतिउ कि अनजानपुर गौवा कहाँ है, तो अनजानपुर गौवा बताई देते। बिंदेखलपुर पोस्टवा बताई देते, घरा बताई देते, मकान नंबरवा 102, ओकरे बाद में नमवा बताई देते, मोटका जीजी। केहू से पूछबे नहीं किहू, तब के बताई? अरे हे जीजी, गोबरी का माई आए रही, कहत रही, "चलो दुल्हनिया देख आओ," तो चलबो नाई? आओ चलो देख आवा जाए। गोबरी का बियहवा बैठी गवा है का? गोबरी के माई आवत ही, लेकिन कब्बो नाई कहिन हमसे कि बेटउआ के बियहवा बैठाई दिहन है, मोटका चलो दुलहिन देखे चले के है। कब्बो नाई कहिन एक्कहो जबान। अरे जीजी, जनतिउ नाई, गए रही हमरे टोलवा मा, एक हफ्ता भवा है, तब बताए के आइन रहा कि चले के है गोबरी के दुलहिनिया के देखे, तब नाई है, चलो देख आवा जाए। गोबरी के माई, देखो हो, दुलहिनिया तो सुन्नर ही, लेकिन देखो तुम्हें कैसन लागत है। या बच्चा, तोहरे ही पचन का लइके आए हन, देखो दुलहिनिया कैसन ही। गोबरिया तो अइबे नहीं करा है, कहन रहा कि चल देख आओ दुलहिनिया, तब वो कहत है, "अम्मा हमरे कपड़वे नाई है, जाओ तू देख आओ।" तब तोहरे पचन का कहन, तो देखो तोहरे पचन पसंद कइ लियबो, तो गोबरिया नाही नाई करी। अच्छा या बूढ़ा, इतना जल्दी में कौनो जरूरी रहा कि बियहवा करे लागो गोबरी के? अरे अभी गोबरी लड़िका नाई है। अरे बच्चा, जनतिउ नाई, देखत हू पुरानी अवस्था आई गवा, कब पुटुक जाई कौनो पता नाई है। दोनों बिटिया रही, बियाह कई दिहन है, अपने घरे रहे लागी। अब ये गिलास पानी खातिर तरसे के परत है, कम से कम घर में रहिहैं तो खाए का पनिया तो बनाए के दीहैं, गोबरिया के कपड़वा लत्तवा तो धोए दीहैं। हमरे नाई अब हिम्मत रहि गए बच्चा। हाँ बूढ़ा, ई तो तू सहिये कहत हिउ। दिनों दिन यक्का एक दिन घटत है। ई नाई है कि एक बैग घट जात है, यक्का एक दिन, यक्का एक दिन घटत चला जात है। जैसे अमवा रहत है कि पहिले बौरा लियत है, बौरा से उ बतिया लागत है, बतिया से उ बड़ा भवा, बड़ा से फिर पाके लागत है, पाक के गिरे लागत है। वैसे मनइन के हाल है, नाई है कई दियबो तो ई नाई ना रही कि एक गिलास पानी खातिर बैठिन है, केहू पनिया नाई दिहिन है। तो यही के नाते बच्चा गोबरी बियहवा बैठाई दिहन है। अपन नाई है रही है, देखत हो भाई पटीदार हैं, जो कहूँ उनसे एक गिलास पानी मांग लिया थन, तो कहिहैं बुढ़िया मरी नाई जात ही, जब देखो जब पानी मांगत ही, पानी नाई लइके पी पावत ही। एक ठो बेटवा पैदा किहिस ही तो यहर घुमावत ही, वहर घुमावत ही, यही मेरवा कहत है बच्चा। लेकिन का करी, अँखियौ दिदवा नाई है, तब सहइ क परत है। चाहे सुखे सहब, चाहे दुखे सहब, अगोरा करब तब लाई के मने एक लोटा पानी हथवा धई दीहैं। अरे अम्मा, ज्यादा रहइ देउ, ना बतुआओ। देखो दुलहिनिया कैसन ही, हमें तो बहुत सुन्नर लागत ही, बहुत सुन्नर लागत ही। हे भाभी, तोहरे गनवा गावे आवत है? आवत हुए तो तनी एक ठो गाना सुनाई दियो, हमरे खुश होई जाई। या बहिनी, गनवा गावे आवत है, लेकिन ज्यादा बड़ा नाई है, तनिक भर खाली जानित हन गावे। अच्छा ठीक है भाभी, कौनो बात नाई है, तनिके भर सुनावो। बाबुल का ये घर बहना, कुछ दिन का ठिकाना है। बाबुल का ये घर बहना, कुछ दिन का ठिकाना है। बाबुल का ये घर बहना, कुछ दिन का ठिकाना है। छोड़ के एक दिन हमको तुझे पिया घर जाना है। बाबुल का ये घर दीदी, कुछ दिन का ठिकाना है। अरे हमार बच्चा, रहइ दियो, ना गाओ, ना गाओ, बहुत दुख हुअत है। बपवा महतरिया के छोड़ के आयन है, बहुत दुख हुअत है बच्चा हमार, ऐसन गनवा ना गाओ। अच्छा या दुलहिन, खाना वाना बनावे आवत है? हाँ चाची, खाना सब कुछ बनाने आता है, जो आप कहेंगी वो हम आपको बना के देंगे। ये बात नहीं है कि नहीं बना के दे पाएंगे। जीजी, लड़किया तो बहुत समझदार ही, बोलियो बनिया बढ़िया लागत है, वैसे ही सुन्नरौ ही। गोबरी से कहि दिहौ कि दुलहिन देख आए हन, लाई के कुछ खर्चा करिहैं, मुँह मीठ करावें। अरे ललका भौजी, गोबरिन के नाते तो ई मिठइया आवा है। आखिर गोबरिन के दुलहिनिया तो हुए, तो चाहे गोबरी खर्चा करे, चाहे गोबरी के दुलहिनिया खर्चा करे, उ तो एक्कै बतिया है ना। अरे दादा, बूढ़ा त मिठइया देख लिहिन, बेहोश होइ गई लागत है बपई। मैं तो कुछ बोलते नहीं, उनके होशिया पैतड़ा खाई गवा।